अरे मनफैला डार्लिंग, ई खाली हाथे आयो है? तोहरे नैहरा वाले जौन लेहनवा लदाइन रहा तुहें, ऊ कहाँ छोड़ि आयो तू? हम्मे यह मेर उम्मीद नाई रहा, यही से हम बताओ घर से 3 किलोमीटर पैदल चल के आयन कि तू लादे आवत होबो, थक गयो होई। कहाँ है लेहनवा तोहार, बताओ कहाँ धरी ओका? जैसे बड़े घाव पर नून न छिड़के का बताई दे, तो चला जाओ यहाँ से। तू हम पहले से इतना तकलीफ में हन और तकलीफ न दियो का जाने रहो। मने कुछ नाई दिहिन तोहरे घरा वाले मनफैला। नाचत नाचत तोहार तो मुँह झुराई गए होई, करिहइयो टेढ़ होई गए होई। मरे मेहनत के तू कियो है, हम देखे न बिदवा महिया। खबे नाची कूदी तबो कुछ न दिहिन। ई तो गलत होई गए भाई। हमरे करेजे में दर्द हो रहा है, अंदर तक चोट लगी है हमको यह बात जान के। जानू, अब का कह जाई, कुछ कहा सुनत हमसे बनत नाई बाय। मने कही था कि मौज न लिया तू बिना मतलब का, काहे नहीं माने तैयार है एको बात? हम पहले बता चुके हैं कि हमें बहुत ज्यादा तकलीफ है और तकलीफ न दियो, एका जाने रहो। पांड़े, अरे भौजी काहे इतना सतावत बाटे? जब मिनहा करत ही तब काहे पीछे पड़ा है? हैं? का माजरा का है भैया? ते हमहू बता दे, थोड़ा जान ले हमहू ही। अरे कुछ पूछबे न करो चिरौंजी भैया, का बताई दी, कब्बो कब्बो तो मौका मिलत है यार, यार का, वका हम चूका नहीं चाहित भैया। इनके नैहरे में केहू के बेटवा भय रहा, तैसे सुन पाइन तैसे गोड़ उठाए तैयार रही कि हम तो जाऊंगी, हुआं से नेग लइके आऊंगी। कूदत गई, बड़ी मेहनत किहिन, मने जी तोड़ नाचिन कूदिन, कुल कुल इल्लिम अपनी आइन, लेकिन वह कुछ न दीन। कुल मिलाया न तिरनिया नाई दीन, ये फूट शंख यस मुँह बाय का खोखा होई के चली आए। अरे तो नाच भर तुही रह गयो बोली बानी बोले का। अरे छोड़ दियो अब मेहरारू का, तुहे ना सताओ इतना, नहीं बीमार हो जइहें भैया। बात अगर कहूँ लाग गए अड़बंगे तो तकलीफ ज्यादा हो जाए। अब रहा जब ले जाओ घरे वरे, थकी मांदी आई हैं, इन्हें कुछ गोली वोली दे दो ठो हरारत के, जानो ले जाओ पानी, यही में नहीं दलील करे चाहे क्या कहिया भैया। तो मनफैला भौजी, ऐसा हम तो सुनन कि तोहरे नैहरा वाले बड़े भारी जमींदार हैं, कुल तमाम धना है, तबो कुछ नाई दिहिन तुहें। मैं केरावा भाड़ा कुछ पायो कि केरवा नाई दिहिन तुहें, पहले ये बताओ हमें तू। चिरौंजी काका, अब रहा दियो, बहुत हो चुका है, अब हमरे बर्दाश्त के बहरे चली जाई बात, तब अब हमरे मुंह से अनाप शनाप निकले शुरू हो जाई। जानो, जितना हो रहा हो चुका है, अब बस। अरे छोड़ो चिरौंजी भैया, कहाँ तू जमींदारी के जिक्र कर दिया हो? बरतिया में नाई घर हमरे, हुआं नाई देखे रहा तू। यस है कि यही इलाका में बहुत जने के 80 बीघा पुदीना बोआ बा झुरात है, चटनी नाई खाए पौते, अब न केहू दूसरे को दाए पावे। तो वका कुल छोड़ो, अब बात करो खत्म। हमें तो जान लो एकदम तर होई गए हमार जीव अंदर तक। यह काम जो कहूँ हमरे घर वाले के होते, अरे तब तो कुछ कहा ही भरे नाई है भैया। हाँ, सही कहत बाटे पांड़े, अब तक तो धान बोए दे होती भौजी। अच्छा मनफैला डार्लिंग, अब टेंशन न लियो, बिल्कुल बिल्कुल लोड लेबे न करो, यही लगा रे चलो मशीनवा, और जवन कहो तवन खरीद के तुमको दे देता हूँ हम, टेंशन बिल्कुल लेने का ही नहीं।